क्यों नहीं ना? नहीं, बता तो रही हूँ, कोई नहीं है। कुछ मांगी दइ दा तो। क्या मांगेंगे, बोलिए? अरे, एक चुम्मा दइ दा। कैसी बात बोल रहे हो? कुछ चाहिए? अरे, तो 550 में बतिया जो होनी है ना, एक दइ दा बस। अरे आई जाब यार, संझुआ ताई मिल जाए, काहे अल्लात हा? हाँ, लेके आई जाब। तोका ओकरे सिवा और कुछ नहीं मिला ऑर्डर करे का? हैं? अच्छा ठीक है भैया, लग पहुँचा देबे यार। अरे अभी पहुँचा दी थे यार। घर तो इहे लागत है हमका। तो यार, देखी तो यार, पता नहीं के है के नहीं ना। तो इतना घाम होइ गया है ससुरी, अब दौड़त दौड़त हालत खराब होइ जाती है लइके। हे भगवान, देखी भैया के है के नहीं ना। अरे भैया, ये क्या हुआ? का जनी के निकला था कि नहीं? अरे भैया निकरा, हमका बहुत जगह जाए के है, डिलीवरी उलीवरी करवावे, का बताई हम। क्या हुआ भैया? क्या भैया? हाँ? नहीं, कुछ नहीं, पार्सल आया है। कितने का है? हाँ, ये 1050 रुपया का है। कितने का? 1050 रुपया का है। 1050? क्या देख रहे हो? कुछ नहीं, वो पहली बार देखा था ना। कहाँ पहली बार देखे हो? अरे, ये पार्सलवा। तो क्या पैसा लेकर आते हैं? अरे दादा रे दादा, गजब के पटाखा है भैया, ई तो पहली बार हम तो देखत हई एका। ये तो रोज पार्सल लेके आवे लायक है, रोज एक ठो। का बताई, झलकियो ना दिखाती है एक कुछ। हाँ, चलिए। पार्सल वाले लड़के को फंसा लूं क्या? तो मेरा काम भी बन जाएगा हमेशा के लिए और पैसा भी नहीं देना पड़ेगा। बुलाती हूँ। पार्सल वाले भैया। हाँ। अंदर आकर पैसा ले जाओ। आने दो इसको, तो फंसाती हूँ, शायद आज हमारा काम ही बन जाए, पैसा भी नहीं देना पड़ेगा। अरे कहाँ गऊ, जल्दी दे तू जाई, डिलीवरी करवावे जाए के आवे हमका। गोहराज पता नहीं कहाँ चली गऊ। का बताई यार, कौनो दिखातो नहीं ना यार, और की तो है तो नहीं। बोलाई है घर में कौनो। अरे यार, के दिखातो नहीं ना, लइनी आई कुछ अगर बलियाई तो मजा आई जाए, पट जाए अगर हमसे तो एक नंबर के चौचक खाए। का बताई यार, कैसे तलियाई का? गजब यार, लेकिन वो इसे पहली बार देखे इस तरह। ये अगर रोज आवे को मिले तो मजा आ जाए। कहाँ खो गए हैं आप? अरे सुनिए। अरे हाँ, हाँ, वो कुछ नहीं, वो पैसवा दे जाई, हमका दूसरे के डिलीवरी करवावे जाए के है। हाँ, रुकिए, देते हैं। दे तू जल्दी से, देर होती है। क्या? ओ, पैसा, पैसा। हाँ, तो लीजिए आप, कैसे बोल रहे हो? अच्छा, ये बतावा जी, भैया नहीं ना कहा? नहीं, बाहर हैं। कहाँ रहत हैं? मुंबई। कितना दिन भा भैया गए? एक साल हो गया। एक साल? तो बढ़िया बात है। वो बूढ़ा नहीं ना कहा तोरे? नहीं, खेत पे गए काम करने। अच्छा, कब आई है? शाम के। शाम की है? हाँ। ठीक बा। तोहरे और केउ नहीं ना घरे बा? नहीं, नहीं, हम अकेले हैं। तू उबियातू नहीं है घर में रह के? नहीं। नहीं भी लागत? तो बढ़िया बात लागत है, कुछ भी देखे लागेला। क्या सोच रहे हो? नहीं, कुछ नहीं। पैसा तो हमारे पास कम है, क्या बताऊं, क्या करूं कि पट जाए, पैसा भी नहीं देना पड़ेगा। का, का सोचती हो जी? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा, कुछ नहीं सोचती हो? हम जाने कुछ कहा चाहती हो। नहीं, नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं कहती हो? भौजी, पैसो तो कम बा एमन। कम है? हाँ, तो 500 है, बस 1050 होत है। अरे रख लीजिए आप, प्लीज हमारे लिए रख लीजिए। अरे नहीं यार भौजी यार, कैसे हो जाए ऐसे अरे यार? रख लीजिए ना। अरे भौजी, 550 रुपया कम बा यार। अरे रख लीजिए। अरे 550 रुपया कम बा। अरे रख लीजिए आप ना। अरे दादा रे दादा। अरे उठिए। ओ my God, में मिर्गी आती है क्या? पता नहीं क्या हो गया है। जाइए पानी लेकर आते हैं, शायद होश आ जाए। अरे दादा रे, आज तो तर गए। क्या बोल रहे हैं? अभी तो आप भी तर गए, आप तर और बोल रहे हैं। अरे नहीं नहीं, उ जौन छुई लिहू ना, 440 वोल्ट करंट दौड़त है यार, गिर पड़े। तो पैसवा का कहतिया भौजी? अरे रख लीजिए। नहीं भौजी, 550 रुपया कम बा। तो हमारे पास इतना ही है। तो इतने में कहाँ मजा आए ना, 550 रुपया दे दे तो हो जाए फिर। अरे बोल रहे हो रख लीजिए, हमारे लिए रख लीजिए ना। अच्छा, तोहरे खातिर रख ले? हाँ। हाँ, तो तोहरे खातिर रख ले, लेकिन एक चीज समझौता कइला तो। क्या? केहू नहीं ना घर में? नहीं। केहू नहीं ना? नहीं, बता तो रही हूँ, कोई नहीं है। कुछ मांगी दे दे तो। क्या मांगेंगे, बोलिए? अरे एक चुम्मा दे दे। कैसी बात बोल रहे हो, कुछ चाहिए? अरे तो 550 में बतिया जो होनी है ना, एक दे दे बस। कोई देख लेगा तो क्या करेंगे हम? केहू नाहीं ना यार भौजी, तू बतावत यहाँ यार। अरे भौजी, एक ठे चुम्मत बात यहाँ का हुआ? नहीं, कोई आ जाएगा। अरे भौजी, के आए तोहरे घर में, तू बतावत यार। क्या बताऊं, मेरे पास पैसा भी तो कम है, क्या करूं? ये किसी की तो बात है, घर पे कोई है भी नहीं। चलिए ठीक है, मान लिए। अच्छा, मान लो। लेकिन हमारे साथ है, हम आपको आंखें मूंद के चुम्मा देंगे। आँखी? हाँ, ठीक है, हमें मंजूर है, कोनो बात नहीं। चुम्मा से मतलब आँखी खुले और मूंदी हुए। हाँ। कोनो बात नहीं, मंजूर है। ठीक है। हाँ, ठीक है। भौजी, जल्दी करा, हमका चाय क्या करता हूँ। हाँ, ठीक है। ठीक है, आँखें बंद कर दिया। मिले के चाहिए? हाँ। No, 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 no. भौजी, का बात यार, बरस वरस नाय करतू का, बहुत झरात बा। एक हफ्ता होइगा बरस करे। अरे, रोज करा करा, लिपस्टिक के नहीं ज्यादा लगाए जावा करा यार। अच्छा, एक ठेव ले ले, एक ठेव ले लेते हैं यार। कसो? के है यार? अरे भैया, ले भौजी का पकड़ा पहले तो। हम भैया वो सामान पहुँचावे आ रहे हैं, बचाए थे भैया। चले बाहर चला, बताओ दे, चला बहरवा चला, चला बहरवा चला। हम बोले थे भैया। नहीं, तू चला तो, चला जल्दी चला। अम्मा बाबू घर में नहीं है, तू कहाँ से घुस गए हो अंदर घरे में? भैया, हम सामान पहुँचावे आए यार। सामान कहाँ पहुँचावे रहे? घर में काहे घुस गया? भौजी के यार। क्या नहीं किया भैया ये? तोरे नैहरे के तो ना वहाँ। नहीं, हमारे नैहरे के नहीं। काहे झूठे बोल दिया, सामान मंगा रहे, पहुँचावे नहीं करेगा। का हो? अरे महाराज, कैसे पूछ के? सामान दे करे, बोलाई। सामान दे करे तो मुहारे दे जाने घर में घुस के। गोहराई भौजी, कहीं चलाओ, सामान वहीं दे दो। का भौजी? नहीं, हम नहीं घर आए। झूठ बोलता। अरे महाराज, अरे। झूठ बोल रहा। झूठ बोल रहा। भैया, कहाँ था, भैया, कहाँ था? बैठा, बैठा। भैया, कहाँ था? भैया, कहाँ था हमको? खूब घर में घुसा था, हैं? ऐसे मारो, बदतमीजी कर रहा था मेरे साथ, इसे तो और मारो, और मारो। मेहरारू के देखबे तो बदतमीजी करेगा रे, हाँ? मारो जी नहीं यार, भैया यार। ना मारा है। अरे, जो परसों निकाल ले इसका। हाँ, निकाल ले, निकाल ले। कहो, घड़ीवा यार बहुत अच्छी है। अरे, सब निकालो, निकालो, निकालो इसका। बहुत बदतमीजी करता है। आज के बाद तोरे घरे कबो न सामान पहुँचावे आऊ हम। रह दे यार भैया यार। फिर आ गया, रह दे। अब भाग गया, दिखाया जी। भैया फोन है, बताओ भाभी। नहीं, ऐसे कोई बात नहीं, क्या बताओगे? जो तू लंगक बोलाए, बोलाए। अम्मा बाबू रहबो नहीं करते, खूब अकेले बोलाए, बोलाए। अरे, हम किसी को नहीं बोला, वो ऐसे ही आ गया था। कैसे ऐसे आ गया बिना बुलाए? अरे, हम बता रहे हैं, बिना बुलाए ऐसे ही, मतलब, हमने बोला तो वो चला आया अंदर, तो हम क्या करें? अच्छा, ठीक है, बताया नहीं, चलो समझौता कर लेते हैं हम लोग। हाँ, ठीक है, ठीक है। लो, तुम पर्स ले लो। नहीं, हमको मोबाइल चाहिए। ये लो, फोन ही ले लो। और हम पर्स रख लेते हैं। हाँ, ठीक है। मगर बताना नहीं, ठीक है? हाँ, ठीक है। तो बताना नहीं। हाँ, ना बताओ।